कहत ही? हाँ, का घर में साग भाजी कुछ नाहीं बा, जा कुछ लावा बनाए। अब इतना सबेरे भाई कहाँ से लइ आई भाई, पैसा कौड़ी ना है हमें लगे। 10 बज गए, तोका सबेर लागा है, जा कतौ से लेके आवा कुछ बनाए। का बा, जौनो जजबानी के बोलाए रहन, हो गया, कुछ पाया नहीं का? कुछ नहीं, कतौ केउ रहबे नहीं, बनउबे नहीं करतन जल्दी। जानत यहाँ अबे तक उ चलत रहा जनरेटर पितर बाग, अब नवरातन बीता, अब जनरेटर डाढ़ी बार बनवे मिले। हाँ, सही कहत ह, जा देखा लावा कतौ। देख गया, ठीक है, जाते देखे, देखा 10वीं बीत गया है। हाँ। और कल भरत मिलावा हुआ। हाँ, कल भरत। जाई जो तो कुछ पैसा मिल जाए ना, मेला वाला दिखाऊ कोई जाए और खाए पी हो जाए ना। हाँ, ठीक है, जा। ठीक है, घर बार देखू अपन, जो ते खाना पीना जो है बनाऊ, बाकी सब्जी उब्जी लेके आवत है। ठीक है, जा। ठीक। चली गाँव देखात बा के जान कहूँ बनवाइन ले, कुछ पैसा कौड़ी मिल जाए ससुरे के। दाल नोने हो जाए, बिहान मेला हुआ है। नौनिया कहे हुआ हमरे कि जा जोटा दुइ पैसा लहाए लेवा कतौ से, खर्चा बर्चा चल जाए। अरे 9 बजे, जय राम। जय राम, जय राम। और चुड़िया? बढ़िया। 9 बजे कहाँ जाता है तू? जात रहे गौरव में, सोचत है जोटा दुइ चार जने के पास जे मूड़ दे टाड़ी बार जोटा और मिल जात कुछ खर्चा बर्चा। साग भाजी ना रहे, नौनिया हमरा भेजे है। अरे नाऊ भैया, तू इतना मूड़ा अबे और मुड़ेन जाता है तू। हमारे काम आई, पैसा ही आटे, हम मूड़ब जतना पाउब, जब तक जियब कहत मूड़ब। कहत है नाऊ भैया, बियाह शादी कइ लिहा है? हाँ, कहत रही। एक दाईं अपने दोस्त का पूछत नहीं। चला तू हमका भौजी से पहले मिलावा। एक काम करा जाना। हाँ। अबे हमका जाए देते, बोले, "भौजी तोरे घरे यहाँ है, जा मिल लिया, कोनो दिक्कत ना यार, तू हमार भाई है, कैसे बात करता है राजू?" हम कहते, "हमको तो दूनो दिन बांटा थोरो ही, अरे दोस्ती मतलब गद्दारी थोरो है, जा मिल लिया, बैठ, बांटे तो।" गद्दारी ना, ये तू चलबे, रोज कमाता, अगर एक दिन न कमाबे त का न चले, एक दिन छोड़ा, एक दिन आओ, चला, दुनो जने मिल ले जाए, चला। चला फिर, चला दिखा देते ही, अबे कहे, घर है से छूछे झोला लेके लौटा। जाए तो जौन होए हम कुछ दे दिए। चला फिर ठीक। छोड़ा जजबानी हो चली जाए। चला। चला अब आया जाए जोटा पे खान पान ना था, बिजी रहे, कुछ हो नहीं पाए। न्योता हकारी जोटा कुल दे रहे, समय हो ही गया था। सब काम करा, लेकिन अपने दोस्त के भुलाए गया। हम सोचे बचपन का दोस्त ही है, बराते लिया है, चल बे। तोहका वैसे ना आवे चाहिए, तोहका कौन न्योता आता है? घर के मालिक का तो न्योता दीन जाता है। देखा है, पहुँच गया ना घरे? हाँ ना। नहीं है तो भौजी, हमारे नाव ठकरानी नहीं है। भौजी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। और भौजी? ये हमार दोस्त हैं। अच्छा, तो हाँ, चूड़ीहार है, मगर दोस्ती एकदम इतनी है, दांते काटी रोटी है, जान लिया। अच्छा। हाँ। कहत है भौजी, वो बतावत हाँ, दांते काटी रोटी है। हाँ। बराते हमका ना लिया गए। हर एक मनई क्यों सहेजत है? नहीं। ए, खुदे मुँह चोरा ले। घर एक मनई ना कहा जाना, सोचो ही आओ, बराते चलबे, कुछ खर्चा बर्चा करे को, यही बिना कोने में दुकान बैठा रहा होइए। नहीं भौजी, हमरो दिली तमन्ना रहन कि बराते अब चलब जयमाले पे। हाँ। हमहू जयमाले पे चढ़ के बढ़िया से आशीर्वाद लेब, आशीर्वाद देब, सब कुछ करब, अच्छा लागत। लेकिन हमका नाऊ भाई बरतिये ना लिया रोज तो आवत रहे ने, मिलत जुलत रहे, का जब से सदिया पड़ी तब से इनका जोटा रास्ता कनाई काट के चला जाए। लेकिन तोहार दोस्त रहे तो का सहेज दे ले। अरे सहेजे भूल के अकेले रहे, का प्रयोजन में इनका हाथ बटावे चाहिए। इनके पर रहा शादी ब्याह तो हम तो गए सब कुछ करवाए रहे। हाँ, सही। हम सहेजे रहे भौजी, हम सहेजे रहे, इनका बिना लिया के हम बराते ना जाए। ठीक है, जौन होई के होई जो है, आप जान लिया, ये पानी दाना दे देवा, ठीक है? हाँ, हाँ, घर एक तरह का जाने। ठीक है। ठीक है, चलते हम खेते बाड़ी, सब्जियों ना ले पाए। ये कहन चला, हम कहे कुछ दाढ़ी ओढ़ी बनाए है क्यों कहे, हाँ। पैसा कौड़ी कुछ मिल जाए। हमरे बोलाए हैं साग भाजी कुछ है ना, कहन चला, हम खर्चा बर्चा दे देब जौन होए, हाँ, लौट चला हमारे साथे घरे। ठीक है, जा। अच्छा देवर जी बैठा, हम जाते ही पानी उनी लेके आवे हैं। ठीक है भौजी, जा लावा। हाँ ठीक है, जाते हैं। ले भैया पानी। हाँ भौजी लावा। भौजी हो। हाँ। तोरे हाथों के पनिया ना जैसे शरबत लागत है। और का, सही कहता। कहत है, हाँ? मुँह तो देख ला हमार, मुँह देखइयो, देखइयो देबा कुछ कि नाही? अरे भौजी, हम तोरे खातिर ले आए रहे हैं, ला। अरे मोरे माई, 500 रुपये दे हैं, पता नहीं कौन काम करत हन, खूब कमात होइहें। अब मिला बा भरत मिलाव है, भरत मिलाव देखे जाब मेला, और चूड़ी उड़ी पहन ले, मेकअप वेकअप के सामान ले ले, 500 रुपये पाए बा, सागो सब्जी में होइ जाए। का भौजी, का सोचत यह? कुछु ना है भैया, कहत है कौन काम करत है भैया तू? भौजी हो, हाँ। हम चूड़ी बेची थी गली गली, हम चुड़ियार ही। चुड़ियार है, चूड़ी बेचत है? एक के दुकान हुआ है। और चूड़ी गाँव देश में बेच लेई थी। एक बार चूड़ी बेचे भौजी, कहाँ करे जानती है? हाँ, हाँ। रउआ लालगंज में। अच्छा। हुआँ हमार चूड़ी बहुत खरीदिन है। अच्छा, खूब बिकान होए। और हुआँ एक नाम रहन एक लड़की के ना, लवली। अच्छा। ओकरे हथुआ में भौजी चूड़ी हम पहनाए रहे। अच्छा। और अब तब से अब उधर जाबे ना करे, छोड़ देन ओहर का एरिया, अब इधर बेची थी प्रतापगढ़ जिले में अपने बेचत ही। आ चूड़ियार उड़ियार के जानता है देवर जी, हाँ। इतना उ रहा था, चाहे जौने किस्म के मेहरारू मिला थी, सबके हाथ पकड़े के मिल जात है। हाँ, चूड़िया पहनाए देई थी। पहनाए देता। तो भौजी कहूँ पहने खोज बताओ। हाँ, हमका चूड़ी पहने के आई भी ना, हम सोचत हई मेला में जाके चूड़ी पहन लेब, चार चार चूड़ी। ना, ना, भौजी, मेला में तो बिल्कुल ना जाओ, चूड़ी हमका बतावा, हम ले आके तोरे हाथे में पहनाउब। का बताई, इतना ये बोलत हैं, इतना चंचल हैं, खास हमारे देवर होतेन घरे में, तो एकदम वहाँ टाइम पास, दिन पास हो जात। कहत हई भैया, हाँ। अब तू रोज घूमे टहरे आवा करा, जब हमरे एक जने तोका गैर नाय मानते, ना अपन मानत है, तो हम का करे तोका गैर मानब? तू रोज आवा करा हमरे खियाँ। भौजी, तू अपन मनबू का? हाँ, एकदम तोका अपन मानब। अच्छा, दिलवा के बात बड़ा ढेर दिन पे कहलू, बतावा जान कौना बदरी में छिपल रहलू, बतावा जान कौना बदरी में छिपल रहलू। का दे भौजी हो? हाँ भैया। अब हम जाते ही। जा, लेकिन रोज आया, ठीक है? ठीक है, जाते ही। जा। चूड़ी ले ला, चूड़ी, गुलाबी गुलाबी चूड़ी। ए भौजी, आओ पहन लो चूड़ी। ए, चूड़ी ले ला हो भौजी, चूड़ी। केउ देखाते नाहीं ना आज। आओ भौजी, ले ला चूड़ी, ए, चूड़ी ले ला हो भौजी। आओ जल्दी। चूड़ी ले ला, चूड़ी, ए भौजी। आओ जाओ, चूड़ी। चूड़ी, भौजी, चूड़ी। ए भैया, हियाँ आवा, चूड़ी वाले, हमका चूड़ी पहनाए दो, हियाँ आवा। ठीक है भौजी, आवत ही। का लेहे आ भैया? भौजी, तू पूछतिन या त हम बताइन देत ही। ठीक है, बताओ देवर जी, बताओ, का बताओ था? कहत ही भौजी हो। हाँ। मैं जा रहा, तुम बुला रही, हाँ। मैं डाल रहा, तुम रो रही। का आई ऊटपटांग बकत हा तू उल्टा सीधा? भौजी, ऊटपटांग बकत कुछ ना यही। हाँ। हम ये कह कह के तो सबका डाली थी, सबके हाथों में चूड़िया पहनाई थी। अच्छा, चला ठीक है, हियाँ मनई आवत जाता, हियाँ पहनावे देखवे, ये मनई खराब लागे। चला घर में पहनाए दा। आओ, चला। चला। भौजी हो। का भैया? भौजी काहे का बोलाऊ, हम आई गए, हमका बोलाऊ त कमवा बताई जा, कमवा नहीं त कौनो दिनवा बताई जा, तोरे दिलवा के बीच हमहू समाई गए, भौजी काहे का बोलाऊ, हम आई गए। अरे देवर जी, चूड़ी पहने बिना बोलाए, चला पहनाए दा। अच्छा भौजी, बैठे ही। ई बैठ जाई? हाँ। चला। कौन वाली पहनबू भौजी? ये लाल लाल पहने, मिला के पहनाए दा। अच्छा। भौजी, हथवा द्या। ले। एमा न जाए? जाए। कौने रंग चूड़ी पहनाई भौजी, बड़ी कोमल बा तोहरो कलाई भौजी, बड़ी कोमल बा तोहरो कलाई भौजी। हरी रंग, धानी रंग, गुलाबी कलर चूड़िया, पहने के बाद लगबू जैसे जादू के पुड़िया। धीरे धीरे बदन सहलाई भौजी, बड़ी कोमल बा तोहरो कलाई भौजी, बड़ी कोमल बा तोहरो कलाई भौजी। भौजी हो। हाँ। अब अच्छा लागत है? बहुत अच्छा लागत है, यूं पहनावा। यूं में? हाँ। ठीक है। ए बा। हाँ, लो भौजी। ला। आहा। यही बिना कही थी भौजी, शीशा कब, जब आधा जाए तब। भौजी हो, मजा आवे तब, जब पूरा जाए तो। तू उल्टा सीधा बकत हा। अरे भौजी, देखा, चूड़िया आधा डाले तो शीश करो, हाँ। पूरा गवा तो एकदम मजा आ गया। सही कहत है। अब अच्छा लागत है। हाँ, बहुत अच्छा लागत है। और बताओ भौजी, का हाल चाल है? और सब ठीक है, एकदम सही। अबे अउबे ना आवे एक जने तोहरे दोस्त। कहाँ गा? जजमानी गा, हाँ। अच्छा, और कुछ चाहिए हार और? हार तो बड़ा नीक ले है यहाँ। हाँ, हाँ। ठप्पा हवा, मोती उती लागा, ये दे देता हमका। ले ले भौजी, तोरे खातिर सब फ्री है, का लेबो? बस इहे लेबे। बस? हाँ, इहे लेबे। एक काम करा, अब हमका जाए द्या। हाँ। ना अगर आइ जइहैं ना, तो दिक्कत होइ जाए। नाहीं, कुछ बहुत मानत हैं तोका, कुछ कहिहैं ना। हाँ भौजी, हम जानत ही, हम ना चाहत ही कि आखिर दोस्ती में दरारी होए। हाँ, सही आटे, मनई सब बच बचाए के चलत है ना। और नाहीं त का। सही कहत हा। ठीक है, तोका और कतौ जाए का है अबे? हाँ, हाँ, जाब अबे हुआँ बेचे मोहनगंज। अच्छा, ठीक है, जा बेचा, लेकिन ऐसे आवत रहा, हाँ? मोहनगंज में हमका चूड़ी पहनावे का है, एक नेहा का, एक नेहा क अम्मी का और एक गोल्डन का, तीन जने के पहनावे का है। हाँ, एक बात है देवर जी। हाँ। जब आप आ जाते हैं, हमारा इतना अच्छा टाइम बीत जाते, पता ही ना लागत। हाँ भौजी, जब हमहू आई थी ना, और कतौ जाए तो टाइमे ना बीतता, तो अच्छा ना लागत। हियाँ आए तो देखा इतना जल्दी तोका पहनाए दिन चूड़ी, पता ही ना चला। सही कहत हा, हमरो बहुत जल्दी टाइम बीत जात है। अच्छा भौजी, चलिए। कहत ही देवर जी। हाँ भौजी, बोला। बताओ कितना पैसा बा चूड़िया का है? अरे भौजी, का तू फिर वही बात करो, तोरे खातिर पूरा डेलरी है, का होए पैसा? अरे ऐसे न कहा, तू पैसा खरीद के लाए होबा। अच्छा चूड़ी के ना लाई, हरो के बता दे ना, कितना। ना भौजी, पैसा हम लेबे नहीं करब तोसे, आखिर हमका तुहिन से पैसा लेके है? अगर हम तोसे पैसा ले लीन तो हमरे कमाई में धिक्कार है। अच्छा पैसा न लेबा? नहीं। ठीक है फिर। कहत ही भौजी हो। हाँ भैया। आखिर उन्हों हमार दोस्त हैं। हाँ। हम ना चाहते कि दोस्ती में दरार होए। मान ला अगर हम आवत जात रही, अगर नाऊ भाई देखिहैं तो कुछ कहिहैं ना? नाहीं, वो कुछ कहते तो ना, वैसे अबे तक तो ऐसे कुछ ना भा बाटे। अच्छा, तो एक काम करा। हाँ। उनका कौनो जुगाड़ लगाए द्या कि मतलब कि आवे तो हम जान जाई, हमारे जना भाग जाबा करब। हाँ, सही कहत हा, कुछ दिमाग लगाउब अब इनका। हाँ। अब अइहैं तो इनका एक ठे ढोल दइ देबे। हाँ, हाँ। ठीक है, आ दूरे से ढोल बजावत कि अइहैं, हम जान जाबे। हाँ, तू हमका बताए दू, हम भाग जाबे। भाग जाबा। भौजी, ई दिमाग तो सही है, एक काम करा, अब चली जाए। हाँ, ठीक है, चला। अब चला। हमरे पता नहीं नउनिया कहानी का करती है। अरे बेर होइ गया, हम काहे, कहाँ गऊ हो? का भा? खाना वाना कुछ बनाए है? नाहीं, कुछ ना बनाए। कुछ ना, अरे, का करत रहो भैया तू इतने टाइम तक? और घर में काम नाहीं बा, झाड़ू पोछा, इतना बड़ा दुआर, सब करत टाइम नहीं लागत? सब कुछ करत हम तो ठीक है, सवेरे से निकले थे, जब माने घूम टहर के आवत है, तो ओका कम से कम चाही, न ज्यादा हो, एक कप चाय बना के दे दे, चाहे पानी ले आके दे दे, चाहे कुछ तो चाही। सवेरे चाय बना रहा नहीं, इतना टाइम तू आवत आ, दोपहर होइ गया, 10 बज गवा। तो कुछ खाए पिए चाही, ज्यादा कलेजा सूख जाता है हमार। तो अबे कुछ बनाए नहीं बाटी। जजमानी में गए के तो कुछ नहीं मिला हमका, दाना पानी, सोचे चलते ही घरे कुछ मिले, तू कहते कुछ बनाए ना, ये भाई ना चल पाए। हम तो चले 4 दिन लौटे, तो दुइये दिन में हम तोबा बोल देबे। नहीं, तोबा ना बोलबे। आ तोका हम एक काम बतावत ही, तोका हम एक ठे लाके दे देते ही ढोल। अच्छा, आ दूरी रहे तबे ढोल बजावत चला आया, ताकि हम जान जाब कि हमरे नाऊ ठाकुर आवत हा, हम खाना पीना दाना पानी सब लेके खड़ी रहा बउआ। तो ये होश ना बने बहू? नहीं, उस काम में व्यस्त रही थी, टाइमे नहीं मिलत हमका। अच्छा, तो दूरी से आओ बजाता तो हमरे सेवा करे में जुट जाबो तू। हाँ, तो सेवा करे जुट जाबो। लावा भाई, तोहार बात हम मान लेते हैं, कोनो बात नहीं है। हर दोनों पति अपने पत्नी की बात माना तो ले जावा। ठीक है। ला, ये ढोल ले ले। ये ढोल, अब मतलब यही से हमका खाना पीना मिल जाओगा? हाँ, ऐसे ऐसे बजावत की आया। और सुना, जा धान देखियो जाते खेते। के सजी बजी बहुत ही है यार तू। का भा, तोका अच्छा ना लगता है का? अच्छा तो लागत है। आ रहा कोनो चुड़ियार उड़ियार का? हाँ, चुड़ियार आ रहा, चूड़ी पहने है। चला ठीक है, जाए फिर कुछ कमाए वाए के व्यवस्था कर ली। वो जा। देख उधार बाड़ी में के हो, वो देख पड़े। हाँ, ठीक है, ठीक है, जा। एक झोला धइले जाते धान देखिए आवे। ठीक है, जा। हाँ, ओकरे बाद खेते जाब, लौट जाब तो जाब। हाँ, ठीक है। जा। खेतवा में तो धनवा फूटत देखात है, अंदरवा चली हिल के देखी, जलवा से बकैती तब बताई। माछी ओछी भैया चाट लेती है रे ओकर। अंदर से गए बाद कुछ और निष्कर्ष निकले एकर। भौजी, ए भौजी। का बा भैया? भौजी, हम आइ गए। अच्छा, ठीक, आइ गए, आवा। उनका पठे दो। ओ गएन। हम बस देखत रहे लुका के, हम कहे जाए तो चली। हाँ, गएन, उनका ढोल लेके भेज दे। चली घरे में। आवा। बैठा। बैठा। का दे भौजी हो? हाँ, बोला। अब तो चले गया है। हाँ। अब अइहें तो पते चल जे। हाँ, सही है, दूरी से आवाज आ जाए हमरे काने में। हाँ, एक सही काम करू, हटाए दू ना भाई, रहते न तो बांध ला भाई, देख लेते न, बाद में दिक्कत होइ जात है। हाँ, दुख होत तनी ना। दुख होबे करत। और? और सब ठीक है। भले बाटो? एकदम भले ही, लेकिन एक बात आए, जब तू चला गा रहा, हाँ, कुछ निक ना लागत रहन ही। हाँ भौजी, हमहू मगर रहे हैं। आज बात बात में अपने मेहरारू दुई पड़ाका मार दे रहे हैं। अच्छा। हाँ, गुस्सा आ गया है। आओ, हमका तो अब ऐसे होइ गया बा, हमें नाऊ ठाकुर आवत हैं, हमका अच्छे ना लागत बिल्कुल। का करी भौजी, अब मजबूरी है ना, हम जाबे नहीं करी हियाँ से। हाँ, सही है, मजबूरी तोहरे अंदर है, हमरे अंदर है। काश भौजी, तू अगर हमार मेहरारू होतू तो बातें दूसर रही, निराली रही। सही कहा तहा। जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल हो, जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल। रोज अखिया रहेला इंतजार में। दिल भइल दीवाना तोहरा प्यार में हो, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। भौजी हो। हाँ। अब तोरे प्यार में इतना दिल दीवाना हो गया, कुछ सुझावे ना करत। सही कहा था, हमहू कैसे लागत है। बस हमेशा कहीं भी जाई थी, अगर लेटबो करी थी, हमेशा तोहरे याद सतावत रहत है। हमहू से राती राती हम सोई थी ना, सपना देखी थी तोहार। धनवा फूटा था, बहुत माछी चाट लेती है। ए, बैठी रहत है घरे में, जाए खेते बारी में जाए नहीं सकते, देखे दाखे। और हमहिन का जोटा बहरे पे जजमानी जाई, खेते बारी काम करी, सब कुछ अपना पता नहीं का का घरे में बैठी रहती। इनका जोटा फैसला न पूरा होए, दिन भर देखा, खाए पी के मजा नहीं, पड़ी रहती पंखा खवा ले, और कुछ कौनो काम बूत तो है नहीं इनका। चल तो बता दे, आधा धान फूटा है, आधा फूटे नहीं है, पता नहीं का भा है, एक अपना देख ना सकती ना। चलत बताई भाई। धनवा वनवा चलते ही घरे बताए थे, मगर कहे रही कि आवे लगा तो ढोल वोल बजाई के आवा करा, तब तो तोहार व्यवस्था खाना पानी दे रहा हो कि नहीं, ना बजाओ तो फिर ऐसे पता नहीं घरे में लेटी हुई पंखा खवा ले, चलते ही ढोल बजावे शुरू कर दे। और भौजी, खाना वाना खाए लो? खाना वाना का खा लेन, जाला खाए ले नहीं, खाना वाना कुछ खवात नहीं बाटे इंसान। अच्छा, खाना वाना ना खवाता है? रतिया में। भौजी, काई बाजत है? अरे, लागत हमरे नाऊ ठाकुर आए गए, तू भाग ला हियाँ से, भाग ला जल्दी से। ऐसे न करबू, ठीक है, जाते अगले दाए, अब तू जाने रहो। हाँ, ठीक है, जा। जा। पहले ऐसे निकल। वो आवत हा, उनके आवत से पहले नाश्ता पानी लेके उनके रेडी रही। हाँ भाई, यार तो कमाल कइ हो। और का? हम पहले जातो देखा था कि तू सारा व्यवस्था सारा जब कुछ यही रहता है, हम ढोल सुबह बजाए होई। ना हमका दादा ढोलिया। ला तू नाश्ता पानी कैला। ठीक है। तोहू लइ ला, कैला, हम कइ लेत ही। खा ला तू, खा, हम खा ले। अरे नहीं, लइ जा, तोहू खाइ ला। अबे तो ये बेस लखत हो, खाना पानी करे न हो। नहीं तो का लखत रहे। तो ठीक है, लखत क्या तो लइ जा, खाना पानी करे, हम नाश्ता कर लेते हैं। ठीक है, खा ला, पानी पी ला। अबे खाना वाना बनाए न हो? नहीं, नाश्ता बनाए रहे बस। चलो ठीक है। ठीक। बढ़िया बनाया। अच्छा बा? हाँ, बढ़िया। खा ला। अबे रोटी वोटी बनाई न हो? नहीं, रोटी नहीं बनाई। चला, कुछ देर तो कम से कम पेटे में रहबे करी। हाँ। ओके बाद बनाई लिहू ना। ठीक है। जा, ले जा, तू खा लिया। चली, अपने एक जने बैठा हाँ, इनका कुदार और ढोल दइ दी, इनका निकार दे, तब तक हमरे चुड़ियार देवर आउते होइहैं। आ जाए तो फिर बोले बतलाए के मौका मिल जाए हमका। सुनता है, तू तो जैसे उहाँ ना हाँ, करी जोर तो उहाँ ही लग गया, बैठे बैठे जानते और सही लगबे कर। कुदाल ले ला जा, चला जा खेते बारी देख ही आवा। आओ, अब सीजन होता है, समय आवत है, ठंडी हल्की हल्की आवत है, पियरा उरा बोवे के समय हो गया, पियर उरा बो द्या, कोन ओन देखा गोड़ ओड़ियावा। एक मतलब हमारी ड्यूटी लग गई। हाँ। ना? हाँ। ये बतावा, हाँ। तू जातू नहीं खेते होते में देखे, हाँ। धान सब माछी खा लेती है, हाँ। फूटा था का हमके लेखा को हम जाके घूम आवा करे का चक्कर खेतों में। अब तू बाटा जात त दूनो टाइम, ये हमका जरूरी बा खेते में जाब। तो हम मान ले जजमानी चला जाए, तो का चक्कर तो मारे देवा करा, दिन अब तू घरे में देख बैठी रहत हुई। हाँ, अब चली जावा करब दिन उन में। काम से फुर्सते ना लागत, घर में काव खेते में जाई। अरे, आपन खेता कम से कम जाए, एक आध चक्कर टहल ले जाई। मान ला, चलो, चलो, मान ला, नुकसान करत रहता हूँ। अच्छा, ला जा, देख लेबे। चलो, ठीक है, देख लियो का चक्कर जरूर। हाँ, ठीक है, हाँ, देख ले। नहीं तो नुकसान करी है, जान ले, गोरू उरू मान ले आ गई है, तो पाकर, वो धान पाकर भी आई जाए, फूट गया है, हाँ, वो नुकसान हो जाए। ठीक है। भौजी, ए भौजी, पता ना का जनी का। हाँ भाई, आइ गया। हाँ भौजी, आइ बुलावत है, तू कहाँ चली जात हो? घर में रहे है। अच्छा, एक काम करा, आज हम ऐसे ना मानब, ठीक है? तो? नाऊ ठाकुर गएन तोरे? हाँ, नाऊ ठाकुर गएन। एक काम करो, पहले अंदर चला। चल। अरे मामा, कैसे हमरा ढोल ओल लइके टहरत हैं? खेतवा में ढोल लइके का करत हैं? लागत है नचनिया बजनिया वाला काम करे लायन का। चलत ही पूछी तनसी। कोना कोना बा धनी, कोना कोना बा धनी, सागर मोती उगले धरती उगले सोना, भारत के कोना कोना बा धनी, कोना बा धनी, सागर मोती उगले धरती उगले सोना, भारत के कोना कोना बा धनी। अरे, मलखनवा कहाँ चला आवत है तो? कहाँ? तो चला आवत है, तो बहुत बड़ा होइ गया, मोट टाट होइ गया। जब से जौन है बड़वार होइ गया, तब से जौन एकरे पिपरे के पेड़े में तो मध के रस है, बस इन्हें बस चुहुक लेत बा सब। तबे मोटान चला आवत है, हाथी से देखे आवे तो देखी कथा भी ना आवत लागत है। हाल चाल ले आवत है कि महतारी महतारी बिगड़ी है, ये चला आवत है। पूछत भैने कहनिया ए मामा, कहिया से भइला बजनिया ए मामा। दुख भरी भैने बतिया सुनी ले हमार हो, आ जब घरा जाई तब बनावे जेवनार हो। उनके रहिला परेशनिया हे भैने, आ ई से भइले बजनिया हे भैने। अच्छा, ई बात यह है? हाँ, यही सब है। नाही नचनिया में ये कबो रहे? नाही। ना रहेला, बड़ी समस्या है। जब हम घरे जात हैं तो तोरे मामी जौन है खाना पीना बनाइ के देती ना रही, जब मार के बैठी रहे अपन आराम से पंखा चलाए, वही बिजली रहे ना रहे, आराम से बैठी रहे। जाई संझा के जाई तो 12 बजे खाना मिले, सवेरे जाई तो 3 बजे खाना मिले। बहुत बड़ी समस्या रही भैने, हमका यह दिक्कत रही, तो यह हमका निशानी बनवा के देन एक ठी। अच्छा, मतलब कि कहीं लग जा, जब आवे लागा करा तो 1 किलोमीटर, आधा किलोमीटर जब रही करा तो ढोल खूब ऐसे बजावा करा। अब उनके काने लाए जब पहुँचत है आवाज, तब वो जौन है खाना पीना बना के रेडी कहे रहा थी। और वह जाए तो हमका चाय पानी नाश्ता मिलत रहा, नहीं बहुत दिक्कत रही। यही में हम अपन ढोल टांगे रहे साथे, जब जाए लागे तो बजाओ शुरू कर दे अपन धमाधम। चला ठीक है, मतलब समस्या समाधान होइ चुका भाई है। हाँ, यह दिक्कत है बस। अब बताओ तुम आया कैसे? हम माई हमरे भेजी। अच्छा, तो हमरे बहन को भेजी ना? हाँ, हमरे पड़ल बाटे झूड़ा बूड़ा, तोहरे भइल बा कुआरिया, माता हमार पठाइन हे मामा, दइ दा बना के गोनारिया। कहा तो ठीक है, हाँ भइले, मलखान मगर दिक्कत बहुत बड़ी है। का दिक्कत यह है? छोटा है। अबे घरे में काम अटका है। का दिक्कत है बताओ? धान हरियर बा, छोटा है, हरियर बा, अबे धान काटे लाए ना आए है। चला ठीक बाटे, कुछ दई दे हमका, ओढ़े बिछोए के बहुत दिक्कत होती है, ठंडी आई दिक्कत क्या है, धान काटा हो तो चल के जौन है भाई, ओका सटकते पिटते अगर तो हरियर माए तो भाई बनाई दी हम मामी तोरे मिलके, ठीक है? हाँ। हरियर बाबा धान जब काटा रहे ना तो हम बनाई दे, ओकरे व्यवस्था में जौन है तोका दूसर के दे दे हम। दई दे। आवत है जौन है, रजाई गद्दा जौन होए तोका दे देबे, ठीक है? ले जा ठंडी काटा, ठीक है? बाटे। ना तो दिक्कत ठंडी काट ले, जब धान रहे ना, तो आ जाए और सीजन तोका गोनरा बना के हम दे देबे। चला ठीक है, फिर चली जाए घरे। हाँ, चला घरे। अब हम एक कई के गोड़ ओड़ के उबे, अबे टाइम ना है भाई, अबे तो आधा घंटा बाद उबे भाई हम। अकेले जाए फिर हम? हाँ, चला घरे, देखा तो मामी यहाँ घर। चला ठीक है, चलते हैं हम घर। हाँ, चला, चला हम उबे। ये पर्दा हटा दो, थोड़ा मुखड़ा दिखा दो, हम तुम पे मरने वाले हैं, कोई गैर नहीं। ए मजनू के नाना, मेरे पीछे न आना, मैं प्यार करने वाली हूँ, कोई गैर नहीं। मैं तुम पे मरने वाली हूँ, कोई गैर नहीं। अंदरवा से कैसे डबल आवाज आवत है, रेडियो एफएम की तरह। मामा खेते मा है, मा कह के आवाज आवत है दुइ जने के। चूड़िया खनकी खनकाने वाले आ गए। अच्छा, अब समझ में हमका आवत है। मामा कह रहे हैं ढोल बजाई थी तब खाना पानी आवत है। हमरे पास ढोल है ये ना, हम सकरी बजाऊ। दिल मेरा धड़का धड़काने वाले आ गए। मामी, ए मामी। लागत के आ भौजी? लागत है हमार बहनवा आइ गे बा। तो? चुप रहा, चुप रहा, बोला ना, इतना मोट ताजा है तगड़ा के, तोका दबाइ देंगे ना, तोरा मुत्ती होइ जाए। मुत्ती होइ जाए? और का? पहले एक काम कर। अरे बैठा, कहाँ जात हा? हम कहे जाए मुत्ती किया, कह ली ना, दाब देंगे मुत्ती के मारब, मैं पैंटो खराब होइ जाए। चुप रहा, ना जान पाइए, तौरा जान जाइए, तू जात हा हुआ। अच्छा। यहीं बैठा, यहीं। हमका तू बचावा, अब कैसो ना है, हमका तोड़ देंगे हथवा गोड़वा। हाँ, ठीक है, यहीं लुका जा, आ तोका हम चद्दर उढ़ा दी। ओढ़ावा जल्दी। कौन जतन करी भितरा में राजा जातना लुकाई, ई चदरा में राजा जातना लुकाई। भौजी, गनवा के बाद हम गाय देबू, अगर जियत रहब तो ना मार देंगे हमने पुरिया बे। लुका जा, हम जल्दी दरवाजा खोल दी। किस भैया के चला तू? अरे मामी, अरे हम गोनरा लई जाए, माई हमरे पठाइन। अच्छा, ई बताओ मामी, हाँ। काहे खातिर गेटवा इतना देर लगा है खोले में? अरे कुछ ना है, बस सब ऐसे ना है, मतलब उठे उठ के जाए में लेट ही रहे और ना। अम्मा कैसे दुई आवाज आवत रही, गाना वाना चलाए रहू का? हाँ, तोहरे मामा रहतेन ना, दिन पे खेते बारे जजमानी जात रहतेन, हम अकेले भी आई थी, वो साउंड रखा बा। मगर एमा दुई आवाज निकलत रही, मामी हमका चूतिया बनावत, यहाँ बाई हम हेरी थी। मामी, हाँ। जा पानी वानी लेके ओको पियास लागा, हम पैदल रहो तो मामा मिला रहे रस्तों में। अच्छा, पियास आ तो? हाँ, खेतों में रहन मामा, कहन जा घरे बहने, हम आवत ही। जाते पानी लेके आओ फिर। जा। ठीक है। देखी त ना, कहाँ दिल धड़कावे वाले यहाँ। कहाँ जा, कहाँ गा? देखात नाय बाटे। कहूँ ना देखात बाटे। भैया, ला पानी। ला मम्मी। आ पानी पी ले, हाँ? हाँ, मामी। पानी पी ले। मामी, गोनरवा हमार बनाई दे, लइके जाई हम। अबे धान कच्चा बा, ठीक है? अच्छा। पाकत है, पाके फूटे तब ओका काटब पीटब तब बनउबे, अबहिन बा नाय गोनर। ठीक बाटे फिर। हाँ। एक काम करा, तू जा खाना वाना बनाओ फिर। हाँ। हम एका मामा कहे रहेन कि रजाई गद्दा जौन होए लेके चला जाया। हाँ, रजाई गद्दा लेके असल में जानत ना है मामी तू, हमरे माई ना एकदम ऐसे कांपत रहा थी ठंडी में, बहुत दिक्कत है। अब ननियौरे में मांगब तो कहाँ जाई मांगे? अच्छा रे, रजाई गद्दा न मांगा, कौनो इंतजाम हम तोहका करत है, तू बैठे जाए, हम खाना वाना बना के लेत है। जा मामी, खाना वाना बनाओ, तब तक हम अपन गद्दा रजाई देखत है। ठीक है, जा। जा। ये रजइया सोचत ही लेके चला जाई। ई चदरो ले ली। अरे, ई सरवा कौने रुई के बना बा, टाइट है या मुलायम है? अच्छा, टांग वांग देखा दिया है। एमा बनबिलरा घुसा बा। रुका तो काम बताई थी। ओए राम हो, ओए, ओए। अरे राम हो, लगता है चुड़ैल देवर के मुड़वा फोड़ देस। उठ, पहले उठ। कहाँ हमरे मामी के साथे घर में घुसा? चल बहरे निकल, कुंदा कुंदा मारब। चल, चल। बहने। चल पहले बहरे। रुको। केस बहने, केस मामा। चल बहरे पहले। मूड़ फूट गया। चल। नाहीं बहने। बैठ, बैठ, बैठ। बहने, हाथ पान न ग्रहण तो है मामा ही। तुम्हार मामा या? हाँ। मामा निपोरी, तोहर गांड तोड़ी, अबहीं दे लागब डंडा डंडा। बहनी, हम तो अरे का भा? ई कौन अटे बतावा? घर में का करता रहन मामी, का करता रहनी? भौजी, देखा इन मार देन। मार दे तू। ई घर में का करत रहनी अपने? कुछ ना करत रहने, का भा? मामी, अब का करत रहन, बताई दे सही सही। देखा बहने, आखिर हम देवर भौजाई चाट बतियात रहे बस, और कुछ ना करत रहे। बस। उहे तो हम कही मामी, अंदरवा का बतियात, यहाँ दुई ठवर आवाज आवत रही। अरे कुछ नहीं देवरन, खाली हंसी मजाक ऐसे हाल चाल बतलात रहो, अपने दिली बात बतावत है, हम अपने दिली बात बताई तो, और ऐसे कुछ ना। गलत ना है हम। इनके मेहरारू लड़किया ना आएगा? बाटेन सब। बा बहने, बा। तब का करे यार, ये मामी के लगा हमरे। असल बात बहने ना, इन मामी तोरे हमार भौजी रह गए। हाँ। तो ऐसे हम दू जने जान ला देवर भौजाई ही बतियात रही थी बस। का बतियात रहते घर में कुंडी बंद कई के? समझावा इनका तू। कुंडी बंद कई के ना बतियात रहन, पहले बात सुना, तू मार दे, तू गलत करे बहुत। अच्छा, सुना। बैठा, बैठा, समझावा तू। पहले एक बात सुना, पैसा ले ला कुछ, जा कुछ खाए पी आवा, हाँ। ओकर ला, ठीक है? बहने समोसा खाई ले, हाँ? समोसा खा ले, मिर्ची जलेबी ले ले। अच्छा, पैसा देबू? हाँ। चला ठीक है, ये नहू देंगे तबे मानब हम। ला, हाँ, 500 ठीक। ले जा। ला, 500 ले ला, 250 इनके, 250 हमारे है, जा खूब खाओ। चला ठीक है मामी, मगर जात कि हमका बिदइयो चाही। हाँ ठीक है, बिदइयो देबे जा। बहने हो, हाँ। कि उस बताया ना तो का और देबे। ठीक बाटे। हाँ जा। अब हम कहाँ जाई? जा कुछ ले खाओ ला। गोनरवा नरवा। गोनरवा पे धान कच्चा बाटे, कहे तो ओका काटब पीटब तो बने के देबे। एक काम करा, हम ना जाब, हम चलते हैं यहीं रहा, जब तक गोनरा देबो ना, मामा के इंतजार करब हम। ठीक है, हम देब गोनरा, तोका कहे तो मामा भाई नावत होइहें। ए भौजी, हाँ? एक काम करा, हाँ। अब हमका शायद नहीं सर और मारी। हाँ, ठीक है, जा तू निकल ला। या हो ससुर, पाथर होइ गया है सार खेत, ओधी चली गया है, बड़ा साला जाम होइ गया है, होइ गया दोपहर, फैनवो चला गया है, ये देखी नहीं, दाना पानी मिले नहीं, बैठे रहे, बेचारा चला जाए, बहुत बुराई होइ जाए, मलखनवा कहे ग रहे मामा किया, कुछ मिलबो ना है, अपनी अम्मी से कहे और रहा ना दे बेचारा। ये मत चार चार जोनटे जी जी आवत रहा, खाना पानी बेचारा ना पाए, बहुत बड़ी बुराई होए। जाए पूरा कूली भूर का है, जाए के खाना पानी मिलत ना रहा। मुनुआ रहा, घरे में घुसुर के हेल लेत रहा। मन मलखनवा उतना ना आया है, जोनटे घरे तो घुसुरत है। शर्मौदा है, का करबे करे। चल तही देखी नहीं, मलखनवा मुँह टुकुर टुकुर बैठ के लखा तो कबूतर है बेचारा। दोपहर होइ गया है, चल दे निकल चले। ढोल पीटा चला आए, ओकरे बाद लइके पानी दाना कुछ खड़ी नहीं, का करती है तू? बैठी है, देखात ना, ना तोका। देखात बाटे। हाँ। अरे रोज तो लइके दाना पानी खड़ी रहत रहू, आज काहे ना खड़ी है? आज कुछ है ये ना, ना काले खड़ी रही। सब चूक गया है। और का? हो गया। उछिन ना बाबा, खाना नहीं बनाए। हाँ, ऐसे कहा ना, कहा कि आज कुछ है ये नहीं है। तो बनाए ना, ना काले का चावल गेहूं हमसे लाके दे दी चबावे। अरे काहे कच्चा चबावे? तो वही मतलब नहीं बनाए। कच्चा चबावे ना, तो घरे में बैठी है। वही मतलब नहीं बनाई, बोला। हमरो बहुत भूख लाग बा। वह देखा भुखाना भैलो, कुछ बने नहीं, इज्जत का करबू? ऐसे इज्जत करबू? का बनाई, जब से आए ऐसे बतलवाए हैं हमका। बतलवाए हैं? हाँ। अरे लियाए को तो रसोइया में बनावत रहतू, वही बतलातू अपन दोनों जने। रसोइया में लियाए जाए, इनका रसोइया में नहीं लियाए गए। ई बैठा है बतियात हाँ। तो आ सबको बात चुके ना लागत है। सही कहता है। ना चुके ना? नहीं। तो ला यार बतला फिर, ला यार बैठा रहा तो बनाओ तो भाई ठीक है, खाबे। हाँ ठीक है, चलते ही अब बनवाए। चला ठीक है, जा बनवा। देखा मामा, हम इंतजार ना के पाओ, हम चलते ही गोंडरा ओंडरा ले जाते ही अपने घरे। अच्छा, अबे गोंडरा ओंडरा तो धनवा देखे हो गया? नाहीं, रजइया कौनो दे दे हमका लायक, हम जाते ही घरे अपन खाया बनाया। तो खाना वाना बने देबू करके भेज दे दी जाए अपन। इतनी जल्दी बन जाए? तो रोका फिर ना, बतावा नहीं तो फिर जाए, जाए। अब बता दो बहिनिया लखा तो ये की। और का, ठंडी के मौसम है, जानते नहीं। कै बजे जाइए? देखत क्या 5 बजे वाला है। रुका, खाना वाना बनाई दी, खा ला तब जाया, ठीक है? अब इनका खाना अगर लखबे तो, तब पहुँच ना पाओ। पहुँच ना पाओ हम। तो का करी? तो लेके जाए फिर। जा लेके। जा भले। ठीक है, रजइया लाइक they देते हमका, जोन वाली दे, दे अरे चाहता। जवन तोहार मन कहे तवन लइ जा। तोहार जाता नहीं रे, पूरा हक है कि? चला ठीक है, हम जाते ही ले ले फिर। हाँ, ठीक। लाइक चला जा वैसे। हाँ, जा। जा। ठीक है। का बताई बहनो, जात तो है, एका रोक लेई, नहीं रस्ता में कतौ जइहें, इनके मामा मिलिहें, अपने मामा से बताई देइहें, और घरे जइहें, कतौ दीदी से बताई देइहें, तो ये समझ ल बहुत ज्यादा गलत होइ जाए, लफड़ा होइ जाए। कहो। हाँ? तोर दिमाग कुछ काम उम करता है कि नहीं? कहाँ काम करा? तोहरे बड़ा दिमाग काम कर पाओ, जहाँ भेजा तू वहीं जाई हम। जाए एक नहीं कहत ही, इतना दिन से पूजा सुना, पूजा सुना, पूजा सुना कहत रहा ना। हाँ, कहत रहे। अब बहनो आया है, इहे बहाना बाटे, बहने के रोक ला, आई पूजा सुन ला, पूड़ी कचौड़ी जौन है बनवाए दा, खाए पी लीन जाए सब, बहनो तू एक और खाए ले, तब जाए। तो ठीक है कहते हैं, मेहरारू घर के लक्ष्मी होती, हाँ। और जौन चीज चाहती उहे होता। हम तो जौन कुछ कमाए तुहिन के दे दी। हाँ। जब तू कहबू, वही दिन पक्का कर दीजिए। सही भियान सुन ला, ना होए पूजा। चला ठीक है। आज दिन बार सब रख ला, पंडित उंडित से पूछ के कल पूजा सुन ला। तो ठीक है, हाँ, तब तो भाई लोग रोक ले तू। हाँ, रोक लेते हैं। हाट बाजार के सानी सानी करवा लेते हैं। हाँ, कुछ जो उनका लकड़ी डिंगरी जो कुछ होए, हेल्प कराए दे, बस चीर चार के ना, अब काज परोजन सब टेंट फेंट करतन बर्तन लइया के सबको खवाए पियाए के पहुँचवा दिन दे, जाए अपन। हाँ, सही है, कामो होता है, हाथों बट जाए। बट जाए, बहुत अच्छा हो जाए। ठीक है, जाए रोक ली। रोक ले, देखा गद्दर जाए, जात हो। हाँ, ठीक है। जल्दी जल्दी चले रही, नहीं रात हुई जे। ए, ए भैया, ए भैया, रुका। का हो मामी? जा जे। अरे, रुका। मेमा कुछ ना ली नहीं, सिर्फ गद्दा और कुछ ना चोराए बाटे। अरे, ऐसी बात नहीं ना भैया। हाँ। सुना। हाँ, बताओ। मनता भाई ना तू हमारा कहनवा की खाई लेता ना, हमरा नामे कई भोजनवा तू खाई लेता ना। अरे मामी, ते पागल होइ गया का? का भा? ते कहाँ मरी बाटे बे, तोहरे नाम का कहाँ से हम पूड़ी खाबे? अरे ऐसे बात नहीं ना, सुना पहले, हमका चुड़िया के देवर का घर में देखे रहा ना। हाँ, हाँ, हाँ। अपने मामा से ना बताया, घरे जाता दीदी से ना बताया, यही होता में ना पूजा पाठ करे जाता ही। अच्छा। अब पूड़ी सब्जी बनाओ, खा ले ताकि हम पक्की होइ जाई, एकदम साफ थाप होइ जाई। फिर मामी, ई सब काम कभो ना होए के चाहिए। नाही, ना करब, कभो ना करबे। ठीक है? हाँ, ठीक है, चला घरे। हाँ, चला घरे। चला। ले आया हूँ? हाँ, ले आया, लौटा लाए। ढेर दूरी चला कर होंगे ना? और का, मजे दूरी चला कर, दौड़त दौड़त गए पाए इनका। चला, भले ले जाए आओ। एक काम करा लो, हाँ। ई गद्दा सद्दा ले जाके धइयावा घरे में, हाँ। और झोला वोला दे दे, जाई बाजार उजार कर ली। अब जब बिहान तू कहत जा पूजा पाठ करे के, हाँ तो भैया। जाई बाजार कर ले। हाँ। जो तो ढेर सामान लेके आए ना। हाँ, ठीक है, जाते झोला लावे, ले चला गद्दा घरे में रख दा। हम ले चली? हाँ, ले चला रख दा, चला, उठा ना। पगरू है। ओकरे बाद तू झोला दे दे, हम जा बाजार करे दू जने। हाँ। तू अपन जाके पंडित उंडित सहेज दे, अच्छा? हम कहाँ पंडित पाउब, जात हा बाजार करे, रास्ता में देखे कतौ सहेज देहा। ठीक है, हम कल केलक पात और ले आ घरे रहूंगा अपन तो। ठीक है, जाते केलक पात कतौ पाउब तो ले आओ। हाँ, ठीक है, जा। जाए? हाँ, जा झोला वाला ले जावा ना। ठीक है। ला झोला ले ला, जा चला जा लिया के इनका। तो छोट के इतना सामान है, चला ठीक है। पन्नी ले जा। देते हैं। पन्नी ले, बोरी ओरी मांग लेबे ना। हाँ, दे दे। अच्छा, ठीक है। हाँ। बाकी आपन तू घरे के साफ सफाई करे रहो, ठीक है? हाँ, सब करे रहा भाई, हम घरे के इंतजाम करते, तू बहरे सब हाँ, कर ले। जाते हैं बाजार। चलो। ठीक है, जा। जजमान, ए जजमान, अरे। का भा पंडित जी? जजमान, देर होत गया, हमका जाए के है फलाने के हियाँ, ठाकुर साहब के हियाँ पूजा सुनावे। अच्छा। हाँ। पूड़ी उड़ी है का व्यवस्था? ठाकुर साहब के हियाँ तनी का है व्यवस्था, एक लोटा जल पहले तू जा लइके आवा और बोल दे आवे। ठीक है। ला महाराज। अब जल्दी बोल दे आवे, ठीक है? बैठा जजमान। हाँ महाराज। पहले फूल पकड़ा, फूल पकड़ा, भगवान का ध्यान करत जा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। फूल ये चढ़ावा। जौन मन में तमन्ना होए, भगवान से मांग ला, भगवान वह प्रसन्न है। हे भगवान, हमार बहनवा जौन देखे बा हमका सबका, चुड़िया और देवर का, केहू से कहे ना, केहू से बतावे ना, बस इहे आपसे मांगत ही। कहिया दया करबा हे मोरे प्रभु, अरे दिलवा में ललसा लागल बा। बाबा हो आज तोहरे दुअरिया, दू दू सेवकवा अर्जी लगैले बा। कहते महाराज, ई का बा, तू रोटा बनावत चुरावत है, कोनो पूजा पाठ असल बात, मालकिन जोन यहाँ है ना, आज ओझाई करत है यहाँ बैठ के तो। लागत है इन भगवान से कुछ बड़ा चीज मांग लेनी है। हमार मंतरवा कांपत है। खास करके इतने जून की, इतने डील पे आओ बाबा, इतने जुनिया की आवई यही डिलिया पे ना। बोला का लेबू तू, हम तोका उहे देबे ना। बोला पेड़ा चाही कि बतासवा हो ना। ई देना बहाना देता का पूजा सुनावा यहाँ तो। असल बात है, बड़ा चीज मांग ली रहे तब। बोला अंडा लेबू कि तू दरुइया हो ना। बोला भर भर के तोका चिलम गजवा देई कि बोला बीड़ी लेबू कि तमखुइया हो ना। सब कुछ मंगाओ थे। ए मखनवा, मखनवा हियाँ तो। कहाँ से इनका पकड़ के लाए? कहाँ से लेके आए? पंडित है, ओझाई करता है, जो देखा अंडा बीड़ी तमाकू करता है, पूजा पाठ भंग करता है। का हो पंडित? हाँ बच्चा, बोला। कब से जजमानी करा था? जजमानी करते हैं हम 1999 से। 1999 पैदा न भा होब्या तू? पैदा रहे। रहा? हाँ। हमका ना लगा, चला ठीक है, हम कब से जजमानी करते ही जानता? अगर तू पंडित है तो हमसे नाऊ है, चूतिया बनाए न पाउब्या। मार के का खदेड़ कर लाटा करके का हटावा, मार था पूजा जानता है, बाधा डाल देता है, पूजा संपन्न ना करावता। हम तो ऐसे अपन भगवान से परिक्रमा करके आया, ये पूजा करावे तू भूत प्रेत प्रकट करता। हाँ, देखा तो। देखा, इनके मामी यही? हाँ। तोरे मामी कुछ बड़ा मन्नत मांग ली रहे, तब उहे भगवान से पूरा करावत ही। हम सब भगवान से मांग लेब, एक काम करा तू जा, हम संपन्न कराई लेब। एक तो वैसे हमेशा बीमार रही थी, हम तो भूत प्रेत लावता। मंत्र आवत, हमका ज्ञान बा उतने मंत्र के, ठीक बा? हम लगे रहते हैं साथे, ऐसा ना चाहिए। हाँ। एक काम करा, प्रभु के कृपा भइल सब काजो, पूजा तोहार सुफल भय आजो। सुफल है जो पूजा पाए। पूजा एकदम सुफल है। तो ठीक है महाराज, ऐसे है ना, चला आया जो अपन खाना वाना खाया, कुछ लड़के को ले जाए। नाहीं, हमका जाए क्या, तो हम आए ना पाउब। अच्छा, जजमान दूसरी जगह जाए क्या? हाँ। मगर ऐस जी करे, ठीक है, ये क्या करे है, एक पूजा पाठ डंडी से सुनाया। अरे, एक से एक मना एक पूजा सुनाई थी, अबे सूरज काका पट्टी में करे, पूजा सुनाई क्या रे, हाँ, कॉमेडियन वाले का। हाँ, तो अंडा, दारू, तपौना, ये सब ना करा करा, पूजे पाठ सुनावा करा, जहाँ जावा करा। चला, ठीक है, जाई। हाँ, नहीं, बहुत बड़ा पाप तेरे ऊपर लग जाए। ठीक है, जा, जो देखी हमारे मन वाला गाना है, सुना दी क्या तो। सुना दे, वो तो मन ना पूर के ले अपन। गोरिया टूट जाई कमर कर धनिया ना, गोरिया टूट जाई कमर कर धनिया ना। का बोला था, देखा था? अरे मामी देखा। ठीक है। मार के काटा बाजे। असल बात, एक ही गाना रहन, गाना वही सुनावत रहे। हाँ। Stand up. नौटंकी होता कोनो हियाँ? अब तू पंडित का मरवैया है का? चना मिर्चियो दी? चना मिर्चिया सबके सामने खाए में शर्म लागत। एक काम करते हैं, हम लेत जाते हैं, ठीक है? अरे लाहे और सब वहाँ के नहीं लगता ये सब। अरे पंडित, हियाँ लावा ता, दिमकवा जौन बाटे ना। एक काम करा, हम खाबे नहीं करब, जाते ही। हटा। संझा चला आया। संझा के हमका जाए क्या है, दूसरी जगह अखिलेश कॉमेडी शो की पूजा सुनावे। अरे पंडिताइन के ले जाता है जा, पंडिताइन अमेठी पहुँची है, ले जाइए यहाँ पर कहीं है। ठीक है, खुशी रात जा, सदा खुशी रात जा, ठीक है? ठीक है, जा। जौन पंडित के लाए गोड़ो ना छुएन, आशीर्वादो ना देहन, चला गएन। कुछ नहीं, उस पंडित रहबे ना, मैं लागत है ढोंगी पंडित, पता नहीं मलखनवा दिए लिया क्या है, लागत है कमी केहू ऐसे है। हमारे लंगोटिया यार रहा। लंगोटिया यार ना, सब गोड़ो आशीर्वादो ना देहन, कौन पंडित, चला उठा। चला ठीक है, एक लड़का मलखान, तू लड़कों अंदर बैठा है सबका, चलना मिर्चो तो प्रसाद बांट दे। चला ठीक है। हाँ, और संझा कह दे सबको भोजन करे चला आओ जाए अबे। सहेज दी जाए का? हाँ, सहेज दे। चल हम गाँव जाके सहेज देबे। ठीक है। अब कहा तो ये बतावा। हाँ। उनका चुड़िया के अपने सहेजे रखना, हम तो भूल गए ना सहेजे। नाहीं, हम तो ना सहेजे ही। तो जाई कहे क्या? जा कहे आवा। चलो ठीक है, जाते ही। जा। एक प्रसाद उसाद उठा ले, चला घरे। ठीक है। जाते कैसे हुआ है? हो काका, भिड़िया मजे को आज चालू कइ भंडारा पाना, यही पूजा पाठ हमहू सुने हैं। जोटे, ओकरे बाद जोटे मनइयन कम आए, देर सबेर आवत रही, तब तक शुरू करा। ठीक। अब तो सबे खाइ लेहा, आ खा गया है, गौरव जौन मनइया हो ना, बताइ देहा। ठीक है। कि आज पूजा पाठ उनके यहाँ है, ओके बाद जोटे, कह जा, जा, जा प्रसाद खाइ आवत जा। ठीक। बोलो लक्ष्मी नारायण की जय। का बताई, ई सरवा हमका कचौड़िए ना देहेस, सबका पूड़ी, कचौड़ी, सब्जी, पानी सब देहेस, हमका सार कुछ देते नाहीं ना, देखा कब देत है। मामा, परसों। बने। मामा, परसों। पूड़ी, पूड़ी, पूड़ी चाहिए? हाँ। पहले उसको खाओ, उसके बाद दे रहे हैं। कचौड़ी पूड़ी चाहिए? ए भाई, नहीं आवा। का भा मामी, का भा? तो का खाए? पूड़ी उड़ी खाबो का ले आई? पूड़ी ना कचौड़ी खाबे, तोहर तनी बड़ी दुश्मनी है, हमार चुड़िया देवर ऐसे बैठा, हाँ, आ सबका परसे आ खात, हाँ, उनका देत ना न जाए के मामा परसो, मामा परसो करता है। इतना बाला हम देवर भौजाई रहे, बोलते बतलात रहे, तू देख ले, हाँ, पूजा पाठ करे, इतना बड़ा सब कुछ करे, सब चीज सही होइ गए बा, तू उनका खाना ना देता है, सबेरे से भूखा ना हो। अरे का बताई मामी, तोका हम उनका बार बार ले जाके पूछा था, मामा परसो, परसो लेते ना, हम का करी? अरे तू परसो कहत है ना, सोचत है परसो वाली बतिया तू कतो बतावइया बाटे। ऐसे वही बारे हम करता तू देखा ही बैठ के हम फिर से जात ही दे, अगर न लेइहे तो हम दोबारा जाबो हम ना। उनके पतरी में रख दे है तू। हम जाते ही जब कहिए तबे तो रखब हम, बर्बाद होत अन्न ना देख पाओ, ठीक बा? तू जा उनका ले ले, कहते मामा पूड़ी कचौड़ी दी, परसों अरसों ना कहे जा। ठीक है, हम जाते ही देखत रहू। हाँ, जा। मामा, परसों? ई साला परसों परसों करता है, लागत है परसों वाली बतिया कहता है। अगर हम कह दी परसों कहता है, कह दी लावा, तो का पता परसों वाली बतिया खोल देत, हम तो सबके सामने बेइज्जत हुई जाब। एक काम करते, खाली पेट रह लेब, लेकिन परसों ना कहब। मामा, परसों? पूड़ी, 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 कचौड़ी। पूड़ी, पूड़ी। गदेला उ चाही? हाँ। थोड़े खाया, खावे बड़कोई ना होत, पचावे बड़कोई होत है। अच्छा। वो क्या? मामी, देख लू गा रहे ना। तू का जानी कैसे देत वो लेत ना आए, पूड़ी खाए, न्योता खाए ना आए बाटेन। वो तो है ओठे के लाली और पैरे के रंगना देखे आए बाटेन। वो न्योता खाए ना आए, आए वो। अच्छा, चलो ठीक है, ना लेता है ना? हाँ, तो सुना, ये बैठी रहा, हम फिर से जाते तोरे सामने एक बार जान ला, अब दोबारा हम जाब ना, ठीक है? ठीक है, जा एक बार। ना, एक काम करो, उनका ले जाके कहूँ खवाए दो। हाँ, ठीक है, जा। मामा, परसों? मामी, या देख ला, खात ओत ना यहाँ, ले डलरी अपन तू खियावा। ले मामी, पकड़ा। का बना लिया? हम लाई जाता प्रेमी हन, तो खियावा, हम परेशान हो जाई एकदम उनसे। लाई जा खियावा। अब खाएन तो नहीं, पता नहीं काहे नहीं खाता। बिहान मिलिए तब इनसे पूछब कि काहे खाया नहीं तू। सबके तो खाए के उठे वाला होइ गएन, पानी तक पी लेन, हमका कुछ मिले मलावे के है नहीं। एक काम करी, झूरे जास बढ़िया या पतरिया उठाए दुई आलू गाय के खाए लेई। चला जाए, चला हो जो भोजन, चला भाई, चला भाई। चला, चला। मामी। हाँ। जाते अब घरे, हमरे माई इंतजार करत होइहैं। जाता है? हाँ, 3-4 रोज होइ जाए, देखत या। ठीक है भाई, न जा, चला हुआ तब तो कभी विदा कइ दी। चला। जा, कुछ जरूरी हो, अच्छा, विदाई उदाई दे दो। हाँ, ठीक है। काम वाम कराया है ना? हाँ, ठीक है। ठीक है, जानकारी देगा, हम चलते खेते। ठीक है भाई, न जाता है? हाँ मामी, जाए के परे ना। अच्छा ठीक है, ला, बिदाई ले ला 500, आ जौन हमार चुड़ियार देवर के बात रही परसों के, ओका कतौ लीक ना होए के चाही, ठीक है? अरे मामी, तुम्हार बेइज्जती करउबू का? नाही, हम काहे बेइज्जती करब? फिर हम काहे बताउब केहू से? हाँ, ठीक है, कतौ बतावे के ना चाही, मतलब कतौ होए के ना चाही। जा आराम से, जब तोहार मन कहे तब तू आवत रहे। ठीक है, टेंशन ना ला। और मामी, 100 रुपया और दे दे, तू मेला वाला देख ले। अच्छा ला, ठीक है, 100 रुपया ले ला, तू खुश रहा, जा। चला ठीक है मामी, चलते ही। कहाँ तक हमरे पीछे पीछे चलबो, तू थक जाबो, ठीक है? हाँ। जा घरे लौट जा। हाँ, ठीक है, जा। भौजी हो। का भा? हम आए के। आए के? देखे भैनुआ जात रहन थी। हाँ। और नाऊ ठाकुर चले गए। हाँ, हम वही खड़ा होके देखत रहे, हम कहे जा तो चली। अच्छा। हाँ। एक बात तोसे पूछे थे, इतना हमरा गुस्सा लागत रही वो दिन, लेकिन इतना मनई रहे, हम बोल नाहीं पाए। तोका वो दिन ले जाके देत रहन परसों, परसों काहे मुड़ी हिलावत रहा, नाहीं खाया के था बिना। अब तोहका के समझावे, अब उ परसों वाली बतिया जानती है ना? हाँ। ओकर जानती या, अगर उ सार कहता है, हमका जाए का कहत रहन, मामा परसों, हाँ। अगर कंचित अगर हम कह दी हाँ, तो अगर परसों वाली बतिया अगर सबके सामने वो कहे लगत, तो हमारे का इज्जत ये रह जात, बतावा? तू रह गया पगला एकदम। परसों नहीं कहत रहा, परसी खाए बरे। अरे, उ का हम ना जाना, उ चालाक बहुत है, और हम इतना तेज हमरे भूख लाग रहे, कुछ कहे के नहीं। अगर हमका उ कहत मामा कचौड़ी ले, हम तुरंते लेके खाए ले। अच्छा। एकदम पेट करौते गए हम, बस बोला ना। हमरो दिमाग नहीं काम करे, हम ओका बोलाए दोबारा, फिर भेजे के ले जा, उनका दे दा। ले जा तो लगे पूछत आयन, हमरे लगे टाटी पटक देन, कहेन ले जा तू खियावा। तू एको ना अउबे ना अबो, जा। अब उतना मनई के बीच में भीड़ में हम थोड़ी ना जाबे खियावे। एक काम करा, अब तो आए ना दोबारा ना। नाही, अब चला गा अपने घरे, अब ना आए। अरे, हम तो कुछ लीने ना गोनरवा, भूल गए लागत है। माई हमरे मगाए रहे, मैं जाब तो बिगड़बो करी, अब चलते ही गोनरा बगैर ले जाब ना। मामी, ए मामी, गेटवा फिर बंद है, लागत है चुड़ियरवा फिर आई गया है का? मामी, ए मामी। अरे, वाह देखा, फिर लागत है, वाह, अब ई हमरे तोरे प्यार के बीच में हमेशा दुश्मनी कराए दी लागत है। सही बात कहा था, वो आधी रास्ते तक ओका छोड़ के, अरे फिर आई गयो। तू छोड़ा गरऊ बैठाए दिन हो, तू गड़िया पे लिया लिया दे नवे तक। अरे वो कहे मामी कहाँ तक जाबो, हम ओका रास्ता में छोड़ के बिदाई, अब मालूम है 600 रुपये दे रहे ओका। बिदाई दिन हो, अब हमरे और नौ भाई में देखा दरार हो जाए, अब तो हमका लुकुआवा ना है, ए मामी, गेटवा खोलबू? लुकुआवा ना, रुका, रुका, तोका लुकुआवत ही, तोका लुकुआवत ही। ऐसे लेट जा, तोका ओढ़ाई। लेट जाती, हाँ। अरे मोरी माई हो, गजब। हाँ, यही बात है आपका। मामी। हाँ बहनी। कहा थे हमका गद्दोर रजइया ना है तो लाई जाए खातिर। गद्दोर रजइया का बताई, रहा जाइए, एक ठे गद्दा बाटे, हमका सबका ओढ़ा। भूल गए तो हमका मतलब भेज दो, बताऊ ना, हमका याद आए रास्ता में आए हम भागत की। यही में इनका लुकवाए ही, अब बताऊ ना सकत है कि हम चुड़ियार देवर रहा। मामी ढेर सोचा ना, मामा हमका कहे रहे, एक काम करा, जा बोरिया लेके आओ, काम भरी और ले जाई, लेट होता है हमका। ठीक है, जात ही। का मुंह लटकाए बाटू, जा लेके आवा। लावा मामी, ला। इतना कामो धंधा ताय करो है तबो। ठीक है मामी, अब लग जाते ही। ठीक है, जा लेके। बहुत भारी है मामी, ले उठो तू। ले उठा ले जा। ठीक है। मामी। आई सरवा, तू पटकस करियइये, टूट गेला का देसी बचाया भगवान, नाई सार अब का मारता है। ए मामी, आवा बहुत भारी आला गिर गए। अरे का भा? अरे बहुत भारी बाटे। रहाय द, कहा तई बहने, रहाय द, लई जाए के, जिन लई जा। उठाऊ तू, लई जाबा हम। रहाय द, बाद में आया तो लई जाया, रख द, तोसी ना जाई। उठावा, हम लई जाबे, उठावा। का करी एकदम। बस, बस। अब तो दुखवा के दिनवा फिर आई गईले ना, मोरा देवर चूड़ियरऊ हेराई गइले ना। भगवान उनके रक्षा करी। अरे चुड़ियार, जानत ही माँ खुसमुसा ना, अब तोका लई चल के फेंक देब, हमरे मामा के टेंशन खतम होइ जाए। और मामी, तू जय जने के बुलउबू ना, तय जने के लई जाए फेंकब। आई रे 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 रे, साला मारे समा पखुरुआ तोड़ दे। लागत सरवा आज ही हमका मारे डाले। चुड़ियार, परेशान कइ धई दीना हमका तू। आज तहार राम नाम सत कइ देब। या सही नदी पहुँच गई, यही में इनका लई चल के फेंक देबे अब। बड़ा ओजनवा लागे ना, बड़ा ओजनवा लागे ना, सरवा तहर ई गर्दनवा, बड़ा ओजनवा लागे ना। जा चुड़ियार, आज तहार राम नाम सत कइ देब, मामा के हमरे टेंशन एकदम से खतम होइ जाए। और मामी तू जेका जेका बुलाउबू ना, ओका ऐसे न ऐसे लई जाए के फेंकब। जा, आजाद रहा। जा चुड़ियार, तहार राम नाम सत कइ दिन। अब चलत ही हम अपने घरे, मामा के हमरे टेंशन खतम होइ गए।